तो चप्पलवा ही टूट गया। हमरे पप्पा हमरे इतना कंजूस है कि जान पे तो इतना मारे नेकर फाट रहा तो लेबे नहीं करे हैं। पप्पा हमरे कहीं ना पताई बांध लाए, पतइयो नहीं बांधे हैं। चलो ठीक है, देखी तो चप्पलवा टूट गया है तो कोनो जुगाड़ लगाइत है। अबे साले। हे अप्पा। हाँ भैया। का भरे, पतइवा नहीं लाए? पतइवा बांधे गए ना, लेकिन जेके खेतवा में खरियदिन बा, हमार चप्पलवा टूट गा, भाग। चप्पलवा टूट लाए? टूट ना ला, नहीं, वो खरियदिन बा, मेड़िया में बाज गया, टूट गा। अब हम चप्पल ना लेबे। चप्पल अभी 7 महीना भा है चप्पल लाए, अभी 18 महीना का पहिरियो सिवाय तो चप्पल आए, ओकरे चक्कर में है ना कि तू लाए तो नवा फिर पाई जावे। नवा चप्पल ना लाए। जाओ, अब खेतवा गइसा? खेतवा ना गइसी? यही साइड जा, खेत देख के आओ। जा। अप्पा, खाई ली तब जाई। खाई ली? बिना खेत देखे जो कौन लौट आया तो खाए के ना पैसे जाने रहे हो। चप्पल तूर लाए, इनका बताओ भाई, 7 महीना भर आज चप्पल लाए और चप्पल टूट रहे। वह 17 ठंडी एक जैकेट पर हम काटे बैठे सी सी के काटे थे। और ये लोग डीह करन लाग है हमें। पैसा मांगे ना, पैसा देबे नहीं कीनी, चप्पल बार बार टूट जात है, निकल जात है। कहनी कि एका 17 महीना पहिरो। और पैसा सियावे मांगो तो वहउ ना दिया है। हमार बाप इतना कंजूस है कि इतना कोई बाप कंजूस ना होई। एक तो एकरे चप्पल बिटिया नहीं निकल जात है बार बार। अब भाई गोहूँ बोइन है यार भाई, वो पकबो नहीं करा है कि ओका बेच के चप्पल ले आई, चराई के ओका मीज माज के। बस कहना जूता लाए दो, तब कहते हैं जूता ना ले, चप्पल ले। पहले भी बुढ़उन वाला चप्पल दे दीनी, ठंडी में काम करी। वाह, अचीसवा बैठे, हियाँ का करत है? अचीसवा, ई हियाँ का करत है रे? अरे चप्पलवे टूट रहा है यार, तो बार बार निकल जाता, जाते खेत देखे, तो आए बांधित है। अच्छा, ठंडी आज बहुत है रे। हाँ। भूख बहुत जोर लागे, चलो कुछ खवाइन पियाई दो। हाँ यार, भिखारी से भीख मांगत हो, बप्पा हमरे इतना कंजूस है, कहिन जा पहले खेत देख के आ तो खाना खायो। अरे वो रहा जमाना कि जब तोका गेहूं चाउर बेच के खवावत है। जाइत है अब खेत देखे। हे सुन, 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 सुन। अरे यार, चलो कोनो जुगाड़ करके खवाए दो, बहुत जोर भूख लाग है। कहाँ से खवाई दी? 1 रुपया है नहीं, हमरे बप्पो नहीं देते हैं कि 1 रुपया दे दी। तब यार कहाँ जात? जाइत है खेत। अरे हम वहरे से आए हैं, तोरे खेतवा में एको बहल्ला नहीं, हम देख आए हैं। आ चली, लौट चली, कुछ खवा पिया जुगाड़ करो यार, बहुत भूख लाग है। एको बहल्ला नहीं, हम देख आए हैं, चलो। तब लौट चली। लौट चलो, चलो। तो लागत है घरा ना आए है। आए। के बप्पा तो पैसा रखा थे सदरी में, हाँ। ये देखी कहूँ। जब ओकरे घरा बुलाए गए ना, तब घरो ना रहा। कहाँ है? ओकरे बप्पा खाली रहे, वह खड़ा है, ओकरे सथवा के है? जाई देखी आशीषवा, हमें रोजे खवा रहा, पता नहीं आजू खवाई दे। लाग वही तो झउआ हो, वहू तेरे पीछे पीछे लाग रहा है झउआ कि हमहू का कुछ खवाई दे। कहाँ रहे जमाना? अरे आशीष भाई का इनके घरा गेन ना है रे। और आशीष भाई सब बढ़िया? अरे बढ़िया है अमन भाई। इधरिया का करे आ रहा झउआ के सथवा? अरे खेत देखे आना। जा रहे हैं खेत देखे तो हम इनका लौटा लाए, कहें देख आए हैं खेत पूत, लेकिन खवाए पियाए दिए। तो आशीष भाई तो रोजे खवाते हैं हमें यार, तुहू खवाई हैं, चलो। हाँ, चलो भाई आशीष भाई खवाओ। अरे यार आज हमरे 1 रुपया ना है, तुहिन सब खवाई दे यार। अरे हम सब कहाँ से खवाई देब, गरीब आदमी, हम सब तोहरे आशा रहते कुछ खवाई दो। तो हमरे ना है यार। धान गेहूं हुआ रहा रे। हे, तेरे ऊपर रखे हुए हैं पैसा यार। अरे हम देख के आए हैं यार, इनके बप्पा, अरे बगलिया में यहाँ, खटियो के बगलिया में यहाँ, सदरिया में यहाँ, अरे गड्डी पैसा और सिक्का रखे है सदरिया में रखे, लेकिन फिर उठे बल गया, हम देख के आए हैं। गड्डी पैसा रखे हैं? अरे हाँ, एके बप्पा देखे ना, चिल्लर रखे रहे, गड्डी रखे रहे, चिल्लर तो पूरा बहुत बुरा बाजार रहा, खनकर खनकर। तब मांग लाओ, चलो खावा जाए यार होटल पर बैठ के। जा यार, मैं मांगे 1 रुपया नहीं दिए थे यार। मांगे ना दिए हैं? हाँ। कंजूस के बेटा कंजूस है, लेकिन हमसे फरा ना पाई। आशीष, एक काम करो, तू पैसा जाओ चुराए लाओ, वो सुना दिया, हाँ, तोहार बप्पा बहुत कंजूस हैं। हाँ। हाँ, हाँ, वहीं बल्ले गए, हमें लागत है सुआवे जात रहे, वहीं सुआवत होइहैं। ठंडी बहुत है, रजाई ओढ़ के सुआवत होइहैं वहीं। हाँ, जाओ चुप्पे चुराए लो, जान वान ना पइहैं। हाँ, बढ़िया से खावा जाई, तू जानत है, पैसा चुराए लियो तो खूब खावा पिया जाई। ठंडी अत्ता है, जानते हो, हमार सब, हम तो लोग तू सब कहूँ रुक जा, हम जाई ले आई। तो चप्पलिया बांधे बांधे हो यार, ये चप्पलो खरीद ला। हाँ, तो चप्पल खरीद ला यार, ये कौन में इतना बप्पा था देखे नहीं रखे हैं, तुम्हें देर नहीं तो तू चुराए ला, पहिनो बढ़िया चप्पल ना देते यार, अरे ना टूट करा के ले आओ, तब ना दीनी ला। तब बताई तो है, जा चुराए ला, तो के जूता लेके आ, पहिनो चप्पल का ले आओ, चलो बाजारी चला जाई, जूता लायो, हमसे खावा पिया जाई बढ़िया से। चलो ठीक है, तू सब स्कूल में मिलो, हम आई थे। नाही यार, स्कूल में नाही, तू जाओ चुरा लेके हियाँ आओ, स्कूल में ना जाओ, हुआँ सब बहुत आदमी रहत हैं। बहुत मनई रही हैं कहीं। यहाँ सब एकांत जगह है बढ़िया, कोई आवत ना है, गाँव बहिरे, जाओ चुरा लो, जाओ। ठीक है, आई और देखो, ठीक, हाँ। पकड़ ना जाओ, नहीं तो हम से फंस जावा जाए, जान लो। अरे वो ऐसे बहुत चोरी करी, हाँ, वो तो नंबर 1 है ये। हाँ, वो नंबर 1। काम आई था। हाँ। ठीक है, जाओ। मुर्गा फंस गवा। अरे, अब तो खाए मिली, अब तो खाए मिली। सही कर रुपया रखे ने। अरे, चिल्लर बहुत रखे रे, खन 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 बाजार राम गए ना से सब गोहरावे, तब घर मिले न, तब के पप्पा कहे ना है, वही सब बताई, कल गल्ला बेचनी, वही पैसवा गिनर रहे, गल्ला तो पता नहीं, लेकिन रुपया रखे रहे, शायद वही खोबे करे चाहे गल्ला के। अरे, ई का रे, पैसा तो ना चुरावत है? नहीं। अरे, ये ताको। चोरी का करत रे? हाँ? हाय रे, पैसा चोरी करत रे? हाँ। निकाल, निकाल, अरे, हाय रे। तो बहुत पैसा, क्या कहा चुराव रे पैसा? हाँ? पैसा चुराव क्या कहा रहा? अमन और झाबू। अमन और झाबू? अमन और झाबू कहाँ चुराव? हाँ, अमन और झाबू, चल बता, चल, चल। चोरी करे सीख गयो है, हैं? हैं? हाँ, ये दादा, हम अपना सिरजत सिरजत मरे जाइत है। और तू हमार पैसा चुराए चुराए देखो तू दूसरे लड़कन का खवावत हो, हैं? बहुत देर होइगा ना आया हमारे, कहाँ कर, पकड़ तो ना आइगा? भाई पकड़ वकड़ ना कर, इतना पुरान खिलाड़ी है, अब तो खाए मिली लेके होते हुए। अच्छा। अरे, तो ओके बप्पा ओकरे से खवावत है रे, लागत है पकड़ ही गा। अब कौन हुए रे? हाँ, नहीं, नहीं। या ये तो दोनों जात है रे। हाँ। ए, रुक, रुक, रुक। बाबू हर आवे लागे। अरे, आवे तो चुप्पे से सुनबे ना करो, धीरे धीरे ऐसे निकल लो। ए, रुक रे, ए, मनवा। ए, वो रुक, रुक, हे, रुक, हे, हे, रुक। तो हमरे लड़का का चोरी करे सिखावत हो तू दोनों मिला? तोहरे लड़का का यहाँ हम लोग चोरी करे, कहाँ लड़का कौन? ए, रुको भैया, काहे वैसे लड़का कौन? चोरी करे सिखावत हो? चोरी करे, चोरी करे सिखावत हो? कौन था लड़का? बताओ, तोहार लड़का अपने चोर है, हमें सबका ये के पठा रहा तोका चोरी करे? नहीं, नहीं, नहीं। हम दो जने कहाँ पठे ना चोरी करे तू? या ठेना बैठे रहन तो हम तो अभी तुरंत है। अब भाई हम लोग आना अपन खेत देखे ना। मने दोसर कोई रुपया चुराए, काहे तो तू जा अपन घर बेच ले। हम लोग अपन खेत देखा नहीं, लौंडा गा है, वहर से तक यहाँ फिर गा है। तो का हमें सबका बताओ, तो हम लोग चुप्पे बैठ रहे हैं। कुछ बतवाते जा रहा कि हमारा चप्पल टूट का जाते तो रुपया चुरा ले, तो फिर जूता लेके। तो झूठ, झूठ बोलता। देखो, ये सब झूठ बोलते, कहते कि पहले कहते कि ठिने ना, हम सब कब्बे नहीं आए नहीं, और कहते हैं कि यार देखो, कहते हैं हम अइबे नहीं कहने। अरे यार, तू झूठ चोरी करेगा, सिखाओ भैया लड़के का, बता दिया। तू अपने, तू गवाह है। हाँ। कहते हैं। चोरी करेगा, अपने, अरे, चोरी करे सिखावा तो तू दोनों जने दादा हमरे लड़का। खड़ा हो। अरे, रस्तों में जो बतवाते जा रहा कि वो चप्पलिया टूट गया है। ले जाओ भाई, मार बहुत खराब है। ए! भागिन जाए चुप है। ऊपर भाग जाओ। अरे अपने लड़का बुढ़ऊ, हे बुढ़ऊ। मार, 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 मार। अब हम तुझसे लड़ जाओ। कोई तो मार, कोई भागो, या कोई तो भागो। आओ जल्दी आओ। हमसे लड़ाई करे के उतारू होइ गए हैं, हैं? अब तू का हम का दी, तू दूसरे पे हम चोरी करत हो तू, हैं? अरे यार, अगर है बुढ़वा तो आज मार डारा। बताओ, आज पता नहीं कैसे वो फंस गया सार। हाँ, हमहू सबका बताई दी सार। हाँ यार, पता नहीं कैसे फंस गया। अब्बे तो मार डारत। भागा जाए गन्ने गन्ना घरे। अब्बे तो मार डारत बुढ़वा।